गाड़े इतना तेज ना तो गवन गाठी ना सीधरी इधरी हुई तो। अरे मीजा तई मिजवा ला शांति ना, भाई भाग गया कामे पे। ए बेटवा। हाँ बाबू। कबो बाबू को गोड़ दबाया है कि नहीं दबावत है? हमार शरीरियो सार लौटान पे आइ गे बाटे और दिनो बीत जात है, ना पता चलती है। का करी, दुई बेटवा रहेन, एक जने के बियाह कइ दीन, एक अउ जने का बे रड़ुए मारता है। उनहु सोचत है बियाह कइ ली, एक जने के बियाह कइ के खाना टाइम पे मिलते नाहीं ने, उनका कइ देब तो औरे ने खाना टाइम पे न मिले। बैगन। अर्पित, यहाँ आवा। का बाबू? केस तुरंते गोड़वा दबावे लाग गया? बाबू का करी, बियाहवा करा दे, नहीं लड़ुए मारब। लड़ुआ ना मारा, एक जने के बियाह कइ दिन, वो आपन मेहरारू लड़किया देखत है। बाबू को ना खाना देता है, ना पानी देता है। हाँ तो बाबू, अगर हमार बियाह होइ जाए तो का हम खाना रसगुल्ला बनवाए बनवाए रोज दे। ना है, तू रसगुल्ला ना बनवावा। हाँ। तू बस एक रोटी दइ देहा, थोड़े से खाना दइ देहा, बहुत है, उतने में अघाई गया। ठीक है, लेकिन बाबू शादी करा। तार रसगुल्ला खात खात हम कुल्लो ना कइ पाऊँ। कुल्ला ना, सौचो ना पाऊँगा। अब तो जानते ही, एक जने कइ का घाइन गया ही। हाँ, तो कामे गाँव ही है मेहरारू लेके, मेहरारू काम हुआ करत ना उनके। जौन जमाना आइ गे बा ना, कुछ दिन बाद तू हमार गोड़ दबावत आ ना, हम तहार गोड़ दबाउब। भाई बाबू, अगर ऐसे बड़े लड़का पैदा होए, तो कह दे जा अपन दादा गोड़ दबाओ रे। ठीक है। दवाई है। ना है, ना है, तू जा बेटवा, एहसान ना लादा हमरे ऊपर, ना है बुढ़ाई जा सारे। लेकिन बाबू करा दे, हाँ। हाँ, बियाह तो करबे करब, का करा, जब पैदा करे ही तो बियाह करे के पड़ी। जाई देखी सार कहाँ बा बड़कवा, अबे तक खाना पानी लउबे ना करिस। रसगुल्लो यार बड़ा मीठ है, हमरे मेहरारू खाते तो मीठ होबे करे। अबे साले। आहा। ए बेटवा, अपना तो बाबू। अपना तो मीठ मीठ रसगुल्ला खाता, हमका वैसे सुवाई देता बिना कुछ खवावे। काहे ना खवावे बे, रुका बोलावत आई मेहरारुआ का। अरे तारे मेहरारुआ का हम ना जा बोलावे भैया, देखा ता बियाह यही खातिर करे है। कुर्सी बैठा है, अबे तक ना चाय आइस, ना खाना आइस, ना कुछ। ठीक है। चाहिए ना दी। हाँ, और एक जने आए न, हमार गोड़ दबाए, कहता, "हमरो बियाह कइ दे।" हम कहे, "अब एक जने के बियाह करे ही, कुछ खान का ना मिलत बा, त आ कइ देब, तौरे पछताब हम।" अरे बाबू, टेंशन न ले, अबे बोलावत है, खवाइए, काहे ना खवाइए? हाँ, जा, उनका बोला के लेके आवा, हम ही बैठा ही। और देखत ही, बहुत तगड़ा मीठ मीठ सीढ़ा वाला रसगुल्ला खाता है। का करी, अब मेहरारुआ दे देस तो खाए लागे। अच्छा, जा फिर, जा लिया का। अच्छा। कहते ना, जब बुढ़ाई आवत है ना, तो जिंदगी में बहुत कठिनाई झेले के पड़त, उहे निहात बा। जब तक अपने पैरे पे रहे, तब तक सबका खवाए पहिनाए, लेकिन आज हम बुढ़ाई में हमहिन का ना खवाए पियाए पावत हैं। अच्छा। इतना कठिन जीवन होइ गया बा। ऐसा मत करो। दिन भर लिए देखबू कि बाबू के देखबू? अच्छा। सुबेरे से भुखाना। अरे, हम बाबू तोरे शादी ना करे, हम तोसे करे, हम तोका बनाए खवाउब, उनका ना। बाबू तो हम इनका पैदा करें, तबे तो तू शादी करू हमसे। अरे, हम तोरे बाबू खाना न दे पाउब, जाती मोबाइल चलावे, ई जा, हम जाती कमरा में। हमइन का खियावा, हमइन से बियाहवा भवा, बाबू गएन तेल ले। ये तो सरवा कहता बाबू गएन तेल ले, रुका हम बाबू के बुलाए के लावा। बाबू, बाबू। का बे? लल्लू भैया कहता है, उनके मेहरारू कहत है कि बाबू गए तेल ले। ई का हो सकत यार? हाँ भाई, हम सुन के वही सुने दवाई एक किनरवा से। तो कहीं जाते ही खाना लेके आओ, एक बार हम कहे लेट ली, खनवा लेके आओ, तब वहीं खाबे। खाना ना तो का पीना दिए, का ती ना सदिया कराएगा। का करी, रुका, बोलावत है ये बहन, हम ये फैसला होई ना, हम खुद ही जात ही। आ जा बाबू, चलिए हम तो सथवा। ना, तू यहीं रहा, तू देखा, गोरू कोट डाल दे, हम जाई देखी सारिन का का बा। जा, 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 जा। अरे भगवती गाड़े इतना तेज ना तो गाठी ना सीधरी इधरी हुई तो। अरे मीजा तई मिजवा ला शांति ना, भाई भाग गया कामे पे। ए बेटवा। हाँ बाबू। कबो बाबू को गोड़ दबाया है कि नहीं दबावत है? ए नहीं, कहीं माँ गोड़वा बहुते पिरात बा, दबाई दे। अबे और काव साले। कहा कि जाते ही खनवा लावे, बाबू के सबेर होइ गया, खटिया पे सोई के उठ के अबे तक खाना ता ना आया है। देखा ता दोनों जने फूल के गुड़बौला होइ गया ससुर। अच्छा। हमका कहता खाना ना लाया अबे तक, आए? अरे तो जब खाना ना बनाया तो का करी अब? का खाया? भाई रसगुल्ला चाटत रहा तो ना कहे कि ना बनाया। अब हम कहता खाने ना बनाया। दू ठे संजवा वाला रसगुल्ला बचा रहा, वो खाए। ए बाबू, ए बाबू, अब आए हमारे गोड़ जैसे मीजत है ना, अब ता घुटकिए दबा दे, चला जावे। हाँ, मेहरारू खाली माइन के बना के खवाए, इतना नरम कलाई आए के? बता, बता। अरे बहुत नरम कलाई बाटे, जब अम्मा खवावत रही तोका तब ना कहा कि नरम कलाई ना ब्या। आज मेहरारू कहता नरम कलाई बा। आए देखता एकदम नाजुक। टूट गया था, बताओ, बता, रोटी ना बेल पायो, ना चावल डाल पायो। दोनों जने घरे में अकेले अकेले बनाए बनाए खाता, ओकरे बाबू कहता कि ना बनाए पाया है। का करी अब, हम दू जने खा लेता, इतना बहुत आता, पेट भरिए वैसे नहीं। चला ठीक है। बाबू, इतना बहुत होइ गया, जा अब गोबर बाटे, ओका बहा जा, चरी बाल देहा। अच्छा। हम चरी बारी या गोबर बहाई? हाँ। चला ठीक है, जाते ही करब, काव करब, बुढ़ाई दाव ये करे के पड़ी। तू जा घरे में, हम जाते कामे अब। हाँ, जा। अब देख तू, अब तू गया बेटा। अरे राम हो, बुढ़ाई दाव साला चरी बालिक। बाबू, उठाई दी? हाँ, उठाए दे बेटवा, का करी? कहा थी हमार सदिया कराए दा। अबे साले। चलो, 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 चलो। चला बेटवा, कोयर बाल उठा। चला बाबू। का करबे, बुढ़ाई दाव देखता, कोयर बाले पड़ता। चली बाबू, फिर तैयार रही, चली दुल्हनिया देखिए। हाँ, तोरो दुल्हनिया दिखाई देब। एक जने के बियाह के तो अघाइन गए ही, बुढ़ापा वैसे कठिन से बीता है। आ बियाह कइ देब तो औरे कठिन होइ जाई। ना, ना बाबू, हम ऐसा ना होई। चला तो हम पहले होटल पे खाना खवा के लाई। ना, होटल पे रहा जा, तू घर ही बना के खवाए दे, होटल पे बाद में खवाया। रुका, भौजी से कहा था, देखा आज। अच्छा। राजा काम कर लेते, तू जा, तू जा आराम से। भैया, ऐसा ना। अरे, क्या? जा बाबू। जा, जा, तोरो बियाह कइ देब अगली साल, जा। परेशान ना हो। एक जने कई साल पछताता यही। केस मल्लू काका, तू आज गोबर ओबर बहावत ह? काव करी बेटवा, हमार बेटौना सार जोन ना है ना, हाँ। तू मेहरारू कहे होइ गया बाटे, हमका घरे सार अलग कई दिन बाटे। जौन छोटकना हऊ? अरे ओकर बियाहवे ना करी, उ तो हमरे सथवा हइये बा, लेकिन अब ओकर बियाह कइ दे तो हो वैसे होइ गए जैसे बड़कना भा बाटे। खवतन पियौतन नहीं का? अरे खवावत पियावत होतन तो का करे, ई दिन देखे के पड़त। अबे जानता 2 दिन से खाना कुछ ना खाए। अच्छा। चला तू हमरे किहाँ खा। चली? चला। चला ठीक है, चली तोरे किहाँ देख ली। चला। चला, चला। रखा है का बे, बाहर उठे, चला रखा। चला। चला काका, यहीं बैठा, लावत तई खाना हम। आई बैठा बाटे, जा खाना ले आवा, खाई ली। ठीक है, बैठा। ला काका। लावा। आह, अघाई गेला बेटवा, धई दे। काका, तोहरा कै बीघा खेतवा है? हमरे 30 बीघा खेत बाटे, पाँच ठी बगिया बाटे। हे राम, तू तो अमीर आ, तो एक ही अलग घर बनवा लो, हम तू रहे हुए। अरे हम तू ना है, ओका हम अपने बेटवा के नाम अबे करे वाला रहे, लेकिन अब ना करब। तो केकरे नाम करबे? अब चलत ही बेच ओच के आराम से ऐश के जिंदगी जियब। अरे हमका दइ दा ना, अब तू वैसे भी जानता बुढ़ाइन गया, कुछ दिन की जिंदगी है। चला ठीक है, तो इनका दइ देबे। ठीक है, कल दइ दे। काका खनवा खाए ले आला ही, पर अंगूठा लगा दे रस के ता। ई केथा काटा ही? अरे उही कौनो काम रहन है, कहन जाओ नहीं काका के लगवाया अंगूठा। अच्छा। लावा लगाए दी। यहीं लगावा। बस। अंगूठा लगा दे नहीं, हाँ? ठीक है, ठीक है। चला, का कमवा होइ जाए ना? हाँ, हमार कमवा होइ जाए। ठीक है, जा फिर। इनका सब चीज बतावा तो दादा का। जानत दादा? हाँ, बतावा। एमे तू अंगूठा लगाया, एमे लिखा रहन कि सारी जमीन तू एकरे नाव कइ देहा। कब भैया, ये तो बताएं कि एक जने काम आए हम आए, तब हम अंगूठा लगाए। एक जने काम ना रहन, काम नहीं कराने, अंगूठा लगा दे, जमीन सारी एकरे नाव होई तोहरे। जानता भैया, ये हमका कहन अपने हमरे घरे से लिया कहन, कहन चाहे तो ओकर नून रोटी खवाई, नून रोटी खवाए के हमार पूरी जमीन लइ ले। अब अंगूठा लगा दे, एमे के मिटाऊ ना सकीते, लइ लिहिस तो लइ लिहिस उ। खाना वाना खा ले ना, अब तू हियाँ जा, निकल जा जल्दी। हाँ, जा, अब खाना वाना गजब यार भैया, चूतिया बनाया, आज के जमाने में केहू ना ठीक बाटे, सब वैसे ही हैं। आ, बेटौना ना ठीक रहा तो आड़ी पड़ोसी ठीक रही सब। सही कहा था, जब बेटौने खराब आता तो कहाँ से? जा ले ले हमार जमीनियो चलता ही सारन का बताई थे। ए बेटवा। हाँ बाबू। अब खूब रील चलावा, सारा जमीन पड़ोसिया ले लीस अपने घरा लइ जाए हमका। कैसे ओका दइ देहा तू? काव करी, जब दोनों परानी हमका घरे से भगाए देहा, कहा जा काम करा, का करब, सब जमीन ओका दइ दीन। अब जा, ये घर लइके ऐश से रहा बस, सारा जमीन बगिया सब दइ दीन ओका। अब हम सबे का करबे? अब तू सब लइला गगरी, ओहिम खूना, खा बस, अब कुछ कह ना पउबा। जा, अब ओकरे नाम लिख दे यार, जा तू हियाँ जा, भागा, हमरे घरे ना रहा। तू सब वैसे हइये यार, जब बुढ़ाई दा हमका ना खवउबे त का करी? जाए दा, पड़ोसी के लिख दीन, अब जा। जा फिन, ये जा फिन, हमरे घरे ना रहा, जा। अरे घरा हमार आटे, अबे घरो हमरे नाम आ, जा, घरो लिख देब बहन, तू ना रहा जा फिन। अरे, ले चल। और न खियावा पियावा, अब याद आवत गया बाबू के जब जमीन लिख दी। अब का करी, अब खियावत पियावत रहे, मुल बनाए ना रहे, तब का करी? कम मेहरारू कह रहा, जाओ वही मेहरारू घरे लेहा जमीन, अब हियाँ ना पड़ जाए को। सब लिख दे, एको बगियो एको ना छोड़ा। एको ना छोड़े, अब जोन बचा बाटे घर चलती छोटकने बेटौना के नाम लिख देबे, ऐश से रहे उ। हम का करब? अब तू जा, मेहरारू गोड़ मीजा, उहे करबा जिंदगी भर। अब वो कुछ कह ना पउबा। जानता? मेरे साथ अन्याय हुआ है। जमीन लिख देन पड़ोसी का, बाबू माँ बहुत हरामी है। जाता ही अब मेहरारू गोड़ दबाऊ, अब का करब? बाबू खाया? हाँ, खाए लीन, जेकरे खियाँ खाए, वही खियाँ पूरा जमीनियो लिख दीन। के खियाँ लिखे? अरे, वही पट्टीदरवा खियाँ तोरे। भैया के नमो ना लिखे? ना ए, अब जोन बचा बाटे घरा, हाँ। लावा ओकरे, ओका तोहरे नाम लिख दी, वही गएन तेल ली ससुरो। तेल, तेल ना गा, मसाला लावे। अरे, चाहे जोन लावे गा होई, लावा तोहरे नाम लिख दी, चली हमहू। अब हमका तोहिन बनाया खवाया, अब का करी? उ तो सार आइस कहिस हमार कौनो काम आय, अंगूठा लगवा रही, सारा जमीनिया ओकरे नाम होई। हाँ। हम तो पढ़े लिखे हइये नाहीं ने। हाँ, हमका ना लिया चले। अरे तोका लिया गए होई तो घरो लिखवाइ लिए। घरा कैसे लिखवा लेते? अब लावा, लावा जा, तोका लिख दी, जा लेके आवा। हाँ, रुका, जाते लेके आवे। ला बाबू। ईब कह दी? हाँ, ईब करा, बिचवा वाले। ले, होई गया। एका रखे रहे, हैं? जब तोका बड़कनू कुछ कहिए ना, तो ये देखा के उनका घर से भगाए दे। ठीक है, बस तुरंत भगाए दे। मेहररुआ भगाए दे ओकरे, बड़ी हरामी है, हमका खाना ना दी ससुरी के। या, तू कहता हमका परसों खाना दे दिया। अब तू आराम से बनाया खाया, हमको खवाया, हाँ। आराम से रहा, हैं? चल जाते फिर लड़के उड़के देख के शादी उदी कर। ठीक है बेटा, जा। जा, ओका भगा दी, बड़कन भाई का। हाँ। ए! का भवा? जा तू से बैग लेके निकरा घरे से। कथक ताई? या पर्ची तोका देखावत ही। बाबू सब हमरे नामो जमीन में कह दे हैं। या, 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 जा, या। तो अंगूठा लगाए दे हैं। और का, जा निकरा। बगीवा उ? बगीवा तो पड़ोसी के नाम कह दे हैं। जा बैग वैग लेके आवा अब जा। निकरा, 5 मिनट के इंतजाम देते जा। एक टाइम कहे बाबू खाना उना दे देता भाई अपने नाम जमीन। जाइए, आप लोग का कटोरा इंतजार कर रहा है। दोस्तों, आप लोग कृपया अपने बाप महतारी की सेवा करें और उन्हें टाइम पर खाना दें प्लीज भाई लोग, नहीं तो ऐसे अपनी जमीन दूसरे के नाम कर देंगे। यह वीडियो केवल कॉमेडी के लिए बनाया गया था, लेकिन इसको दिल पे ना लें प्लीज भाई लोग। अपने माई बाप का सेवा करें। अगर हमारी वीडियो पसंद आए तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक, कमेंट।